अरे का बताई मोटका, सही में इतना बढ़िया खाना, इतना स्वादिष्ट खाना पहिला बार घर का खाई मिला बाटे हम्मे। नाहीं तो उहे बम्बई में रहन, उहे होटल बाजी, और उहे आओ अपन जौन बनाए पाओ तौन बनाओ और खाओ बैठ के हियाँ। अरे ए कलुआ बप्पा, काहे परेशान होत बाटे, काहे जेरा छोट करत रहो? अब की तोहरे सथवा बम्बई चलित बाटन ना, तो संझा सुबेरे बनाए खवाई ताजा ताजा एकदम बढ़िया बढ़िया अपन स्वादिष्ट स्वादिष्ट भोजन। काहे इतना परेशान होत हो? तो तोहरे सब बम्बई चला जाबो, कौनो तोहरे लोग के घरे दुआरे के चिंता फिकर नाई है, महतारी बाप कैसे रहिहैं, कैसे नाई रहिहैं, भाई भतीजा कैसे रहिहैं, कैसे नाई रहिहैं, ई कुल के तोहरे लोग के टेंशन फिकर नाई बाटे। और ऐसन बात है ना तो जाओ, जाओ, खेते जमीनी में एक फूटी कौड़ी हिस्सा ना मिली, जायदाद में एक फूटी कौड़ी ना मिली, जाओ। अरे का हो दीदी, सुनित बाटे बम्बई जात बाटे भैया कहिया लइके भैया के साथ। एक आखिर का हुआ कहिन कि चलो हमरे साथे बम्बई चली, अब की तुरंते तो तैयार हो गई बाटे। अरे घरे दुआरे के बारे में ना सोची बाटे, हाँ? ये का बताओ, मोहरा दुआरा, घर दुआर, खेत बारी कैसे का रही, अकेले हम संभाल पाइबे? भाग के जात बाटू, हिस्सा ले कोई खेत में है तो तुरंते वो भाग के यहाँ हिस्सा ले कि हाँ हमें हिस्सा चाही। अरे कुछु नाई ललकी, कुछु नाई, मोटकी ना बेटवा के हमरे कुछ खवाए पियाए दिहे बाटे, तबे एकर वाली मानत है, जवन ई कहे तौने उ करत बाटे। इहे बहलाई फुसलाई होई, इहे बहलाई फुसलाई होई कि मम्मी हमें लेके चलो अब की, हम ना रहबे अबे घरे। तबे हमार बेटवा ऐसन करत बाटे, नहीं तो हमार बेटवा ऐसन रहा वहा नहीं। अरे देखो भला भाई, गुस्सा ना लगवाओ, ठीक बाटे? सुबहिया से ना वही तो खाए बैठा बाटे है, और जैसे खाए बैठा बाटे आई गयो तो सब करकच करे। कम से कम अन्नवा तो सुकूने खाए ले दियो, ओकरे बाद जवन जेरा कही तवन चिल्लाई लो, जवन जेरा कही तवन बोल लियो, पहले खाए ले दो खानवा। अरे क्या अपन लड़का बच्चा बाहर भीतर लेके जाए के सेटल हुआ चाहत बाटे तो महतारी बाप के खुश होत चाही कि हो लियो हमार बेटवा जात बाटे अपन बाहरे सेट हो जाई। लेकिन तो तोहरे लोग तो पकड़ के यहाँ पीछे से पैर खींचत बाटे कि आगे ना बढ़ पावे। अरे हम अपने बेटउआ का पैर नाहीं खींचित बाटे, पैर नाहीं खींचित है। तोहार करतूतिया, तोहार चलउआ देखित बाटे। जस बेटउआ के हमरे तू फुसलायु बाटे, बहलायु बाटे ना, और जस लइके जात बाटे तू बहरवा, एका हमें पता बाटे कि जाए के एक्के महीना बाद घर दुआर का हुआ, महतारी बाप के रहिन, सबका भुलाई जाई, कुछ ना याद रखी, खाली खाली तोहरे चलते। पता नाहीं कानी कहाँ तू आए, कहीं हमरे किस्मत में यहाँ भाट उठियो, शादी बियाह होई के बाटे, जाने होइत ना, तो जीवन में ना कराई सपना वहीं अभी तुमसे। देख लियो अम्मा, बहुत ज्यादा बोलत बाटू तू। इतना ना बोलो कि आदमी बर्दाश्त ना कर पावे, बर्दाश्त से बाहर हो जाए। जान पायो है? ए बड़की अम्मा, सुन लियो एक बात तो, बुढ़िया माई कौनो ज्यादा नाहीं बोलत बाटे, एमे गलती सरासर तोहरे बाटे। फोनवा पहिया परसैया लगा लगाए काव कहत रही, रोत रही, गावत रही कि हे आओ हम्मे लइके चलो, हम ना रह पाई है घरे, काम करत के तो हमार जीव परान निकल गया बाटे। यह कुल चिल्लात रही, ये कुल हम बताए नहीं वेदना, कहन कि चलो हटाओ, बात के बात हुई, लेकिन तो आज सही में यही चीज हो जात बाटे। तू तो चुप मार के बैठा रहो, बैठा हो सरगे में सीढ़ी लगाए ना, टिटेरिया से उठा के पटकब ना, चला जाबो, चार ढुलमुनी खाबो, समझ पायो बाटे? बहुत ज्यादा टाई टाई बोले बाटे, पिल्ला भरे खाओ नाई ना, चुप मारे बैठा रहो वैसे। अरे ए जीजी, लड़िकवा के ऊपर हमरे का चिल्लात बाटू? चिल्लाए को जौन हमसे चिल्लाओ ना, जवन सुनी सोई हूँ तवने तो काट होई, जवन सच होई वही तो काट होई। फालतू अपने से बनाए के तो नाई काट होई हूँ, बतुआत रही हूँ, यह मेर बोल रही हूँ, तबे तो कहत बाटे। अरे नास भाई, तोहरे से सुधारे खाना नाई खाई देबो। ये इतना दिन भवा बाटे, बम्बई से ना कमाए के आए बाटे, हम कहन वही सब जने अच्छे से ना प्यार दुलार करिहे, अच्छे से ना सेवा सत्कार करिहे, लेकिन तो हियाँ आवे के बाद जवन करकट जवन बवाल, ऐसे बढ़िया ना आए होई सारे कहिया हम ना, तो बड़े सुकून में हियाँ रहना पाए। अच्छे से ना सवेरे उठ के काम धाम पे चल जाए कहीं, आपन साए शाम का एक बनाए खाए सोई जात रहन, लेकिन तो तोहरे लोग के करकची हमसे ना बर्दाश्त होत बाटे। अब कलिए सबेरवे से ना आए, कहिया रट्टा मारे बाटे कि मेहरारू के अपने बम्बई लेके जाए के, बम्बई लेके जाए के बाटे, और ओकरे बाद ऊपर से ना कहत बाटे करकच करते हैं घर वाले, एकदम परेशान होई के बाटे तू, हाँ? अरे बूढ़ा, तोहरे इतना बुद्धि नाई बाटे, तोहरे इतना दिमाग नाई बाटे कि खात में कुकुर के नाई मारे के चाही, और तू आदमी के ऊपर हाथ उठावत बाटी, वाह, ये का बताओ भला भला मैं तनिक तो, यह बुद्धि यह तू सीखी बाटे, बुढ़ाई के बाटे, तनिका भर दिमाग तोहर काम नाई करत भाई का? अरे ए मोटका भैंसियो, तू हमें दिमाग ना दियो, हमें बुद्धि ना दियो। बेटवा हमार होत है खात में मारी, चाहे पियत में मारी, चाहे सोत में, चाहे उठत में, चाहे बैठत में, तहार छाती काहे फाटत बाटे? पैदा हम किहे बाटी, अपने कोख में, अपने पेट में पाले बाटी हम 9 महीना, समझू बाटे? और चिल्लाओ ना जादे तू, एक बात का ध्यान रखे रही तू, हमार हमरे बेटवा के मामला बाटे, तहार मामला नाई बाटे। चुप्पे मार बैठी रही जहाँ बैठी बाटी। अरे जहाँ बेटवा रहा तब रहा, समझ पाई बाटे, शादी बियाह हमरे साथे कई दिए बाटू, हमार मर्द हुए, उनके दुख तकलीफ में सहारा बने का हम जिम्मेदार बाटी, तू नाई बाटी जिम्मेदार। कई दिन साथे रहबू, 4 से 10 साल और साथे रहबू, ओकरे बाद चल जाबू, अपन कबर में यहाँ लेटी रहबू, वहीं देखबू, समझू? जिंदगी तो हमें बितावे बाटन के साथ, चुपचाप मार के यहाँ समझ जाओ एक बात तो, दोबारा हाथ ना उठायो। अरे ए जिज्जी, तू कौन मेर बोलत बाटू? ये मेर बोले चाहिए अम्मा से ना का? तू एका बताओ हमें तनी तो। देख छोटकी, तै तो ढेर पिटिक पिटिक बोल ना, एक बात एका जान रखे रहता है, अपने दिमाग में बैठाए ले कि तोरे हमें बोले के कोनो जरूरत नाई बाटे, हक नाई होत बाटे। हमार मर्दे कहिया, हमरे बूढ़ा कहिया बात होत बाटे, तै काहे पिटरी पिटरी में बोलत बाटे? अरे काहे ना बोले रे भैंसिया, काहे ना बोले? घर के सदस्य नाई हुए ऊ, परिवार का हिस्सा नाई हुए ऊ? यका बताओ तै हम्मे तनिस तो, काहे ना बोले ऊ? बोली तो, और चुपचाप मार के बैठ के वहीं ना मुँह बंद कर लियो, नहीं तो अब हमें तोहे लगा आवे पड़ा ना, तो जौन मेर कचरब, जौन मेर कचरब कि उठाए के बैग नैहर भगबू सीधे तू। अरे तो आओ ना बूढ़ा, आओ, बस 2 मिनट में ही औकात पता चल जाई, के कितने पानी में बाटे, के कितने पानी में नाई है। अरे ए जेठ जी, ए बड़के भैया, अरे का बैठा बाटे, कुछ छुड़ावत नहीं बाटे, मने बाजत बाटी सास पतोह दोनों जनी। अबे गाँव जवार वाले केउ देखिहैं तो काव कहिहैं, काव बोलिहैं, कुछ समझतो बाटे कि नहीं? पीछे बैठा खाली खाली तमाशा देखत हो, छुड़ौतो नहीं तू। अरे कुछ नहीं, कुछ ना हम छुड़ावे उड़ावे जाबे, मने इतना पातर दूबर हमार शरीर बाटे, अब्बे कहू के हाथ अगर जो लाग गवा ना तो जाए गाँव बाहर में गिरब हम, तुहे का लागत बाटे हम, हाँ? हम छुड़ावे जाबे? कुछ ना छुड़ावे उड़ावे जाब। आज मारिन डारे बन है, मारिन डारे बन है, छोड़ब नाई है। बहुत इनके चर्बी होई के बाटे, हमरे बेटवा कहिया बर्बाद कर डारी बाटे ये। हैं? बताओ भला भाई, देखो ये, बाहर जइहें गाँव छोड़ के बम्बई जइहें रहे साथे। अरे तो बूढ़ा तू का बच जाबू हमसे, तू बच जाबू हमसे? बहुत जौन तू उड़त बाटी हो मैया ना। अब्बे रुको, 2 मिनट में तुम्हारा अंग भंग कर बाटे हम, 2 मिनट में। तो भैया बाबू बहिनी, यह मेर झगड़ा केकरे केकरे घर में होत है, कमेंट करके बतावा जाए। और वीडियो अगर जो अच्छा लगा हुए तो कमेंट करके जरूर बतावा जाए, चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।